मारा शुरू कर। कुछ खाए के ना ना? हाथ जोड़। ये नहीं जाती है पानी को नहीं। अब भाई तू ही ना अकेला लगे तो चला 10 मिनट। बटनिया कितनी बड़ी बड़ी है दुनिया से उनके। पहनते किया। एक और मोटवारे बनाई के। अरे लावत 10, 5 दाम दुकान ही खा के लौट गए अपने। आज मंडी जाते हैं। ए, हाँ, तो मंडी संझवा के लगे। हाँ, लेकिन संझवा के मंडी है। हमारे काम में तो सुनत नहीं थी, मेरे कुछ संझा के दिन। जाना हुआ, चले लागे, हम अकेले खा ले, सब धर ले। ना, ना, गलत का करी, हमको करी। के ना सुनत, अम्मी कहे, अम्मी सुन जाती, मो कहे, हम सुन जे, जवन गलत हो, कोई बेकार। अब नहीं दुर्गेश, राइटिंग गलत है, दुर्गेश के मतलब है। हाँ, वो तो जेकरे बोले सौरो रहा, तो सेखी दिखाउबे करा। वो देखा, उतनी दूर यहाँ पे बा। तब वो ठीक है, ठीक वाला। इधर से कह देंगे, धो, तनी काट दे, पहले लागे। लेकिन हमका पुलिस अगर थैली ना निक लागत, ये आगे पीछे, पीछे पुलिस उनको बनी रहा। दोनों तरफ ये बा। दुआरी एक लाग गया है बा। तू तो लंबाई और छोट है। कहीं न पाई। अरे ठीक है। यहीं सीधा कह दे बस, ये कौन बोला। अरे का ना कह दे, तू बताओ कहाँ। लेकिन झंझट बात। तो वाला सीधा करे। अच्छा लाग, तो का पैंट के कपड़ा दे दी सीधा। मिला के दोनों तरफ ये काट के सीधा करना। पैंट सी देबू? कटिंग ना काटवा। तो फिर? कटा कटा के बनाए। कटा कटा पैंट। ये फूला बा। कैसे पैंट? पैंट के कपड़ा लाग गया। हाँ, याद है। बस के नहीं है। बुशर्ट सी लेबू? काटे नहीं का बने। बुशर्ट लाग दे दी। बुशर्ट धरे होंगे ना हमने? ना? लाओ सिया ली। बेकार है, बेकार। सही है। 600 रुपये डाल जाए तो है। 6 रुपये लेते हैं? 600, 650 लेंगे। 600 की 400-500? 400-500 में जा बोला हुआ था। उतने मार, 100 पाई जाता है, 100। उतने मार कपड़ा पाई जाओ। वो कहते हैं, उतने मार पूरा सेटअप I है, उसे कम है ना। नहीं, ये जींस नहीं है ना। जींस नहीं मजा आवत पहने में। चाहे जो लेबे और सियउबे तो महंगा पड़े। आधा ही? अरे, ये हमारे मांगे तो अपने मौसी वाला लगे, ये गुलाबी देखा चला, ये सिर्फ जा लगे। कपड़वा सस्ता मिले, सियइये महंगा। कपड़वा सी मान के चला, एक हजार 800-900 रुपये चली थे तो है। कौन मतलब है? पता नहीं, कोई सेट मिले। वो कहते 800-900 रुपये आराम से तो आज बैठ जाए। नीचे, हाँ। बीचवा में ज्यादा बाबा, नीचवा नहीं, नीचवा एकदम नहीं। बीचवा में थोड़ा है, बस नीचवा ठीक है। लावत है, हियाँ कुछ नहीं। अबे डॉक्टर नहीं है। ये रहता ही का मिले, का खा। डॉक्टर भाई, भाई, कहाँ से हो भैया? कहाँ मिले का? भाई, अजीत। वो दे दिया। इतना नहीं है। अबे नहीं आयु। अबे घूमत तो यहाँ कौनो किनारे। हाँ, हाँ, काम करता है। बाहर। अबे सब सामान सब समकिया होते हैं। दीजो। डॉक्टर को नहीं पाते। पूरा? और ऐसे ही वही बराबर? पूरा नहीं। बस मिला दे। इतनी दूरी चला, ये पता नहीं कम से इतना। सोने बिस्कुट है। कैसे भूल जाता है? अमावट रखा है। वहीं का मिल है, अमावट। जो हम करिए, करिए बा। जला मैगी बनेगी। भाई, बनवाइन वाली प्रॉब्लम है। बना ले, नहीं भाई, बना तो ले, लेकिन अंगुरिया मिली तो सितवा तो वो कहते बने। ओनहु को कोई दिक्कत है, वो इनका लगा थी, उनका। बाकी भाई, बनावे में कौनो नहीं ना। इनके साथ कितना भैया बनाए को, कहीं ये कह दे, वो कह दे, सब चीज कह दे, हम बना दे। आग बार दे। तड़का वड़का काट दे। हाँ, तो ठीक है। आग वो बार दी, वो फूंकत बैठी रहू। बस। जाला, बस ऐसा ना हो दी। पैसे होत। तो कल मनगढ़वा कैसे जाता है? 100 रुपये तेलवा भरे कहाँ है? और 40-50 रुपया मोबाइलिया में होए, मार दे खर्चे से, 10-20 ले, दे दे। तेजल, तुहिन के जाएंगे पर लवाई। ले बिट्टी। बिट्टी, चली जा बिट्टी। ए बिट्टी, चली जा। जा, ये ना कहीं इनका बर्खास्त कर, चली जा बिट्टी। इतना ना मजा, बिट्टी, चली जा। ले, लेकिन जान ना पाओ कितना काटी लेके है। मैगी कई ठे लेके आ, पूछ लो, नहीं ना जा। पाँच वाली होए तो पाँच छह ठो और लागे। इतने में नहीं मालिक, ए भैया, पाँच वोट जाए बजी छुआ। नहीं होई। मतलब दोनों मिक्स करके लेता, ज्यादा से कुछ ज्यादा चाहता है। ना निकला। चर्बिया ही बे। चर्बिया ही कम मजा आवत है। अरे हम पनिया मिला दे, फूल के गुब्बारा होई। जा, आप जो समय पर देख लो। लापसी कई ठे पैसे हमका दे, जो मंगा पूछ ले जा अपने माँ ले, से। राधा दे दे। खिलाई। राधा पापा, दुर्गेश पापा, दो ठो 10 रुपये के, चार ठो 20 रुपये के। ए, कहा था हम खाली जितना जौन खाई थी। अरे तो हमका खाए तो सब खा ले, लेकिन बहुत नहीं है। पाँच वाली होए तो छह ठो और 10 वाली होए तो तीन ठो। वही हिसाब से मंगाओ, ज्यादा हो जाए तब ना पड़े, बस इतना जान लो। हाँ, तो ना कमे पड़े ना ज्यादा पड़े, वही में उतने में एडजस्ट कर लो। 10 वाली तीन थी, पाँच वाली छह थी। पाँच वाली लिहू है। पाँच वाली होए तो छह थी। एक ही पाँच वाला मसाला मैगी वाला मांगू है। मैगी वाला मसाला मांगू पाँच वाला। मसाला वाला रहबे करत हूँ। नहीं, वो वाला थोड़ा टेस्ट चेंज कर दे। मीट मसाला उठा ले। ए, पहले सुना, तनी हल्का चीज दे, मंगुआ खावे ना कर। हाँ। हमको खुदे हमरा ई गलत बात या ना, मतलब वो बचावे के चक्कर में हमरे तीत कहीं बेचारन खाबो ना करे जाइए। तीत रहे बच्चे को खाबे ही करिए। दुकानियों पर वाली चीज ना खाए। निहुरा उरा के देखा, कतौ से चुगत उगत न होए तो उठाई। हाँ, पोता ले बिहान ज्यादा चले का समझता है। और अच्छी को देख कथा में। कतौ रुका रहा था ना, रुका यहाँ से। दुर्गेश कहते हैं, लोग लेके बोलते नहीं ना कुछ। कहाँ लिया है? यहीं जहाँ ज्यादा है। ये थोड़ी लिया जाता है। जरा तू लौट गया, फिर लेके आया। वाह, ओका मार भाई, ये तो नहीं कुकुर चबाए चाहू। ये फाट है, ये हवा। उनका लागत चबाए उबाए बैठी है कोई। ना, ना। ये सारे बैठी है। हाँ, पता नहीं, सुतिया, सुतिया चबाए लागे, गोल करे यहाँ से। बोलता नहीं लिया चल के। झाड़ू ये ले आया, मन कर जाइए। जा तो, हाँ, दुर्गी। लिया नहीं तो काटवा पड़ी, एक ना लिया जाओ, ओका जवान हेरा लग दिया। जा तू नहीं हेरा। ओमा जगह ये ना रहे गाड़िया में। का जाने का ओकर भाई से जो तीन जने का भाई। क्या के रहे? नहीं, कौन से लिया लाओ के रहे? हाँ? कौन से लिया लाओ? रहे, डरावना वाला। अरे, डरावना का जाकर गाड़ी लेके चला। बोला ले, ओकरे गाड़ी है ये नहीं। तो चला, हमार गाड़ी ले ले, चला लिए, चला, थोड़ा चला। वो भाई, उहे प्रॉब्लम वो ना लिया जी तो का ना फिर। वो लौंडे के साथे जाए। ना जावे। अगर मेहरारू और लड़की गई ना जाए वो फिर। गिर जाए। हम ना गया फिर। मेहरारू और लड़की साथे। आज मम्मी तैयार हो जाए। एक काम देखबू, झाला गाड़ी माला बुक कर दुकान ले। है, घुसुर जाबू। ना, झाला माला कुछ ना ले, जो उनका कुछ ना ले। हम ले जाए, ले जाए। हुआँ झाला माला बिकबे नहीं करते। नाही, बिकात है, गेटवा के सामने बहरवा। बहरवा बिकात ना, रोडवा परवा। अंदरवा जूता चप्पल नहीं ले जाते, तो वहीं जमा कर लेते हैं, झाला माला चुपचाप बिहान दुकान बंद कर लिया, चला, चला, नहीं खाना बनाओ, बनाओ, उसने बता देती, पहले से। खाना ना बने। हाँ। ना सही नमो लेन जाके। हमको पता होता ना रहा कुछ कि यार कहाँ जाते हैं। लेकिन ये सुने रहे कन्हैया जी का इनका मनकर का लिया, चला जा, घुसन ना, देखा चला। नदियो दिखाई। वो दिखाई चला आएंगे। इनका का पता मनकर आके घुसन ना तो घुसन ना, जंगल घुसन जावा जात बगलिए तो बाटे। कपड़वा जहाँ लीजिए। जंगलों में नहीं लिया, चला जाए, उल्टा गाड़ा, ये घुमा दे। ये सब जहाँ जंगल है तो है। सब जंगल में। नहीं, टीकर लिया। टीकर तब वो ठीक है। टीकर ठीक है, मंदिर उंदिर, शंकर भगवान के मंदिर उंदिर यहाँ है। वो तो घूमे हैं। वो हमारा शिव जी के मंदिर है। वो कुल हम नहीं जाएंगे। मतलब वो का बोला था, छुटुया की। न घुसन नाथ का ही, न उल्टा का है, न टीकर ऊपर कतई नहीं। शनिदेव को लगा। चलो, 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 इंजन डला दे, जितना पैसा। हाँ? शनिदेव का ही। हाँ? अब वो ना निकला। ए, झूठ। वो सही रहत है, सही है। लेकिन बहुत दूर है। वो लगे दूर है। यहाँ कहा था जाए। अरे, तो हम चेकिंग सेकिंग के संभावना प्रतापगढ़ में। सुबह ही जा, लेकिन घूमे वाली जगह ये कम बाटे। सुबह ही जा, चेकिंग में। घूमे वाली जगह ये कम। हुआँ ज्यादा घूमे एक देखा बना दिन, देख ले ना ले। हुआँ दर्शन करा, खा पिया, निचवा। चला आवा आराम से। बनाए। निचवा काटे का। बिहान शनिचर होइए है ना? धनतरहिन जाए को तो बोले, बढ़िया चेकिंग ना रहे। 4 बजे निकला और यारी 8-9 बजे लौटान मार दे। पलफले में दर्शन करे को होए तो हुआँ 11-12 बजे पहुँचे, 12 बजे दोपहर के बाद। हाँ, 12 बजे के बाद। वो दिन हम गए हैं, 12:30 और बजे लाइन में खड़ा भए, 10 मिनट में का वही लौट आए। हियाँ सुबेरे जा दीदी के हियाँ, हुआँ से फिर निकरे 12 बजे उनके घरे से, आप सुबह तुम दर्शन करा आराम से। 12 बजे के बाद जाबे, आराम से जा, करा, लौट आवा। नहीं तो भीड़ में खड़े खड़े घाम में जर गया। हुआँ पिछोरवा तक का लाइन ये जात गुजरी। बहुत तगड़ी लाइन लागत है। बहुत बड़ी इतनी कोलिए भरे गेट आ, वही में दुई लाइन घुसे रहते हैं। गेटवा पहले रहन चौड़ा सटल। पहलवा रहन है ना, अब इतना ही जगह तो जैसा भीड़िया होती है, वैसा सकेत हो जाता है। ओका दूसर बना देन गेटवा, वही में घुसा आराम से कोलिए। पहले हम सब जात रहे तो एगो जौन सीढ़िया बाटे ही डायरेक्ट चढ़ावत रहे ना, अब ओकी घुमा नदी किनारो कहीं घुमा चढ़ावत। हाँ, पहले इतनी भीड़ ना होत रही। नदियो किनारवा सीढ़िया पाऊ, कम राउंड मरवावत। हाँ, तो पहले ऐसे सीधे डायरेक्ट सब चढ़त रहे, पहले इतना भीड़ होत ना रही। अब सीढ़िया अब बहुत भीड़ घुमावत हैं। सीढ़िया घुमाइए, फिर ये हरिया जौन एरिया मेलवा लागत है, हरिया दो तीन राउंड मारत हैं। उतनी भीड़ तो इहाँ तोरे कालिकन चंदगन में ना होत है, जितनी भीड़ होत है। कालिकन में सिर्फ नवरात्र में होत है। सुने नहीं। लाइट कहाँ गए रहे जो नहीं? कहाँ गए रहे? आज न जाए। एक चीज बेकार है, हुआँ चला तो बापा लोग। प्रसाद हर जगह महंगा मिले। ये लड्डू 120 में हो गए, हुआँ 240 में आए। उतने में अपने ये 2 किलो पड़ गया। अरे यहीं से ले जाओ ना, कौन बड़ी बात सही है, यहाँ से लेके जा ला आया। प्रतापगढ़ में ले चाहे प्रतापगढ़, चाहे बाबूगंज में ले जा। हुआँ ससुरी गए पहुँचे, बड़ा महंगा बताए ना, हम गए तो ससुरी कहाँ। सवेरे जाओ, हुआँ दर्शन करा, संझा की आओ, चला जाओ। हाँ, सही कहा था। प्रसाद, फूल और तेल, लेकिन फिर जाए के बाद लौट न पाओगे ना। लौट गया। हाँ, लेकिन दिन में लौट न पाओ, टांग देंगे। चेकिंग या जोन लागत हुआँ, जोन रोडवा जात राजगढ़ वाला। दिन में टांग देंगे, प्रतापगढ़ में टांग देंगे, वो रोडवा बातें छोड़ा। अगर वह लाइसेंसवा होत, चला जा सकत। लाइसेंस अटके बा। जब हमारे हेमंत से आए तब बनवाओ लाइसेंस। नहीं, आए तो चाहे एक महीना लेटे ला जाओ। 2025 में हेमंत से पेमेंट ले, हमका चाहे जैसे ले। क्यों न लगाइए हाथ, तबो हम ले ले। ई कहा जब से ये सबे सिखिया लगन तब से और तेज चलने लगा। अबे एकरे बारे में सबको पता ही नहीं ना है। पहली बात तो इसके सबके समय हो गया है। समय समय चलाओ। हैं? सब दिन नहीं चले। फिर ना घरे वाले सुनिए, बहरे वाले 72 जने तेल लगाइए खुदे फिर। भाग। जौन घरे वाले के देख, वो फिर बहरे वाले के देख, का करे? हटा, भागा, बैठी तो। भागा। कैसे मिला जाएगा? ये काम करे ले। बहरे को जरूरत ही नहीं, गाँव में 20 जने चरौरी करी। ये शर्मा वाला माई है ना। सब हराई जा शर्म के पैसा बाबू। कहाँ बनबे करा, जौन बताई। गए हैं कोनो लावल? अब आई का समय नया नया 4-5 हो गया। ये अब आई 4 बजे होते तो 100, 150, 100, 150, 1000, इस तरह से। ये सवेरे समय होता वो। अपना दोनों फुटबॉल लिया जा, जा। खोले है बहिनी। हाँ, खोले हैं, बराबर काटा। फीता ला लिया, नाप लिया। जब भी मार रही हो, नहीं का काट तो पूरा निकल के ना। ब्लाउज नहीं होता है। हमने धगवा लाया है। हाँ, डॉक्टर आई गए। बस, और क्या? और क्या, डॉक्टर दवाइयों ववाइयों देते हैं, सुइयों वुइयों लगा देता है। बड़े डॉक्टर बने। अब ये चश्मा में चिकन आ रहा था, तो नहीं रंग काटा। अरे, तब हम पी रहा था। अच्छा। अरे, बहुत मिलत रहा। मौसी दूरी में गई, बनी नहीं। सितवा कहाँ गए? ले काटे तड़का उड़का। तड़का उड़का काटे। उठ जा रे। अरे, परवा किस हुए रे? लौट ना बोल दे, वहीं टिके है और कहाँ? हटा। कैंची लाओ, कैंची। ये ना, ना। कहाँ ले रहे हैं? गर्मी में करिया हो जाए। करिए ना, अगर पेंट उतरत है। अब ये बिना फालतू कपड़ा वाले। डुप्लीकेट या में बदल के लाने लगी। अरे, अभी तो खराब है। मैं कहा, एक राखी तो अच्छी वाली। हमरे नाम मिलवा है। थोड़ा सा नीचे नहीं, मिट्टी नीचे नहीं, बड़ा बड़ा टब गिरे हुआ है। नीचे भी। ये देखो राधा, क्या उन्होंने किया था लोगों को? प्याज काटे। काटे। हाँ, प्याज काटी तब। हम सब बिस्कुट नहीं पाए। पाए नहीं। सब्जी बड़े ओकर लाए, ओकर रखाई देते हैं। मटर क्या है? खाली। मैं बने खाऊं। ले। खाना बने खाया। भाई ना फूले, परेशान नहीं हुआ। मतलब हम चुराई है का? का बा मैडम? क्या मसाला लाए हैं? सब मीट मसाला है। मीट मसाला है, मैगी वाला मसाला, नॉन वाला तो मीट मसाला नहीं, कौनो बात ना है। दो ठी लाए हैं, दो ठी। एक टिक्का है। दो टिक्का। एक ही बदला, ओमे बाकी और मसाला ओमे रहा। मसाला एमे रहा है। उनको लागे का। जा रहा बेटे, चली, एक चकू लाओ। चला, ये एक ठी डार दे, ये का करे? ए रे, रधुआ। चक्कू ये रे। चक्कू ला रे। या पीजिए। टमाटर होए ना। हाँ? टमाटर होए ना। रहा दे, कॉलेज में हिलाई है। मेरी नहीं गंदी। मटर को नहीं चाहिए, आलू को नहीं चाहिए। काहे परेशान करे हते? क्या तू करे? सब्जियाँ ना लाई, हारी हारी का पेट के सामान का है। जा, काठी लाई, जा, जा, करिए बता। हम बार बार। देख। सब्जियाँ ले आओ, जा, सब्जियाँ ले आओ। हाँ। देखा, आम का, अब नहीं गए? यहाँ चलते ना अब। भैया। फिर खत्म हो गया इतना कपड़ा। मुसीबत खड़ी है। हटा के नहीं।